कि मानी ला, जौन मानत हन तौन चोलवा जानत हउए। आई बेटवा के फोन ना, तू ना देलू ना, कौनो के मोबाइल से बतियाऊ। कहो हे बूढ़ा मम्मी। का? कब से आइलू, एतनिए घास कइलू? सब जनी इहे बतियावलू। अब बेटवा के फोन आई तो मीठ मीठ बतिया लेत जाबू। तो मीठ मीठ न बतियाई, कवन तोके तकलीफ है, खात हियो, नहात हियो। हाँ, बस तो बतावत है। देत है, बेटवा हाय का चोरौले, वैसे कुछ चोरौले रही। ते दा देख ले हम। का करे देख के, का करबू तू? सुना पहले, अब ई कब का आलू एक सबेरे का दौरा ना भरल है। का करी? त हाली हाली करा, और का करबू? करत त हई हाली हाली। अब केतना हाली? से काहे के लेके आवा बूढ़ा, जालू कि ना? हे देख, ऐसे जिन करा, जालू कि ना? करत त हई। ठेल दे धई के ओरिया, मसक दे वैसे तो बस भरा जे। करत है। तब बेटवा आई त मीठ मीठ बतिया जाइए, ऐसे बेटवा चल जाई त सतावा ली। मिठकी बना के निक्की बनबे कर। आवे दे दहिया पारी तब बताऊ तो सबके, आवे दे। मुँहे पे कुछ कह लेबू, ऐसे घेघवा चाप देबे, बारवा निकली, बस मसक दे, मर जेबू। तो हऊ सब सोचे रहू। सोचे का रहू? जब जमाना तोहार रहल चुगलाई कइ कइ के मरवलू, मरवलू, अब उ जमाना भुलाए जा। हाँ, तब। अब मुट्ठी में आ गल हुआ लोगन। ठीक है, भयल बिया मोर करबे का, लुगरी छोड़ पहिरइबे का। अब वहू लोगन के केहू ना पूछी, तोहू के केहू ना मिली। तब तो धमकी देत रहलू रोज दूसर कले तीसर, अब कवन धमकी दे? अब का झगड़ा करत हो? अब जाओ, करत ही हाली हाली ना। अब का बैठ के पर, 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 पर करे हो? जितना सतौले उतना हम कुल निकालब ना तो संतुष्टि कैसे मिली? हाँ, चला। चला जल्दी जल्दी कह के आ ले। करत तो हई हम। अरे, हाँ? अबहीं इनकर नाई फरियायल। उपारत तो हई हाली हाली। देखत हियो एक मुट्ठी अब, तो घास अब ई, अब ई बताओ, अरे तोर माई। फरियाइबा ना कैल? फरियाई आय? का? तोरे घास कैले। खाए बदे तो तू ओड़चा का ओड़चा खात हऊ। अब ऊँट ना पहाड़ के नीचे तो आयल बेटवा ह। से निक्की निक्की बतियात है, कुछ ना बाबा, तेरे माई बहुत तोरे मारेला। बेटवा का कर्जा खैले हई। हम पूछे थे तोरे बेटवा का कर्जा खैले का तोहरे बुढ़ाई लगा हम पालब। कमा से हमने के दे देलू, हाथी घोड़ा बांध देले हू, जगह जमीन दे देले हू। निकी निकी खियावत पियावत है का? हाँ, सुन, अगर छोटका जने कहा है ना, अगर ओन भी है ना, आइए ना तो कह दे ना, तोहरे माई के बहुत सेवा कर दे। अगर ई